नहीं खाए पाए हो का? अरे जा, मर्दे साहब, घर अपने खाए जा तो वह का करे खाबे करबे। अरे जो यहाँ जाओ तो खिएबे के। अब तो लेके गए कि हम पहले देख लो, तय कर लो, जौन आवे तौन मजे में खावा जाए टूट के। तो भैया ऐसा है कि वहाँ तक गए ना, हमार अरमान टूट के रह गया। और का बताई, हम लौट के आए हुए भैया, हर्रैया पैसा निकाले लागे। हमसे कहिन भैया कि दो गिलास जूस बनवाए लो, बुढ़ऊ कहिन ना। अच्छा। अब जूस बनवाए मौसम्मी के, 60 रुपया दिए भाई, तो बहुत अपने जेबे दिया। और का बताई हम भैया। नीक नात बात मिली। अरे नीक ना, और ले जाए लागे तो मोटरसाइकिल में उनके 100 रुपया तेलो भराए। अच्छा। हाँ, और ले जाके ओकरे बाद में वो है, हसीनाबाद में समोसा, रसगुल्ला और का नमकीन, चाय काटेन खूब भैया। हाँ, पैसवा तो हमारे अगुआ रहे तो आगे पैसा देही कोई। पैसवा दिहन भैया पहले का। पैसवा अपने देख। हाँ, दिहन, दिहन। ना, ठीक बा। तो ऐसा है कि मनई बहुत नीक रहे भैया। अच्छा। बहुत प्रेमी मनई रहे, जो लड़किया जेकर हुए, तो कहिन भैया लड़कवा एकदम पसंद बाटे। अब चलो चली घरे ना, अब वहीं से लौट आन, का करी भैया, अब फोन लगाई बाटे, लाग जाई तो दिना धई जाई कि लड़किया कब देखइहैं, तो लड़किया देखइहैं भैया, तो अब वह लड़किया देखे बाद में कुल तय हुई। अब यही भैया, भैया वहीं तक रुक।